और देखा भैया, भौजी अरे हमरे बोझ वोझ बांधे देती हैं, पूरे सफाई वफाई करती हैं पहले से। अब देखा, वाह देखा भौजी कैसे अब हुमतिया भाई के बोझ बन गए। देखा भैया, हाँ, देखा सब बोझ वोझ पूरा एकदम मारे हैं तैयार। दिन दोपहर ना देखा जा भैया, करा घात। खेती है भैया, अगर आज चूक गया रे, पूरा साल फिर भूखे मर जाएगा। हाँ भैया भारत। हाँ। कब बोया है का? भैया, एका नवंबर बोए। हाँ। अब अक्टूबर चलता है। हाँ। 1 तारीख शुरू करी है काटब। अच्छा। ई गेहूँ है कि 90 दिन में तैयार हो जात है। अच्छा, 3 महीना में? हाँ, लेकिन अब की का भा? हाँ। देखा भैया, देखा बोझ कैसे बंधता है। या देखा भौजी बांध दी एक बोझ पूरा। एका ऐसे ऐसे बांधा जाता है। नहीं, खुल गए। देखा तो भैया, बहुत मेहनत लागत है। हाँ। और ये हंसिया देख लो। अरे। एकदम मारा तो बटोई इधर गया। दूर ले जात है। अब इतना बांधे पड़ा है भाई। हाँ। कब बांधी? हाँ, फिर थ्रेसर बोलाओ गया। हाँ, कब बुलावा जाए फिर? कब बुलावा जाए फिर? दाना भूसा सब अंदर जाए, भगवानो और वाला है। अब देखत तो आंधी तूफान रोज आवत है, डंडा करे हैं, ये किसान के जीव तो बहुत गति है भैया। हाँ, हाँ, किसान हर तरफ परेशान रहा। ओ, दिन रात जुटा रहा, ई वहाँ खा, बस इतने काम है। सरकारों से मार झेले, भगवानों से मार झेले। अब भाई महंगाई इस तरह हो गया है कि अब, हैं, काटा पीटा नहीं जाए, का होई? अभी हम तो जो है सब बड़ी मेहनत लागत है, पैसा लागत है, बिना कुछ तैयार ना हो जाए पैसा के। तो एकरे बाद का हो गया है? अभी हमें भैया सोचत ही कि ये सरसों बोइया ही, हाँ। लाही या काटू, एक जोताई के पहले का भर दी। हाँ, हाँ। ये लाही मौसम करैया ही। नहीं, ठीक है, कुछ ना कुछ, लेकिन खाली छोड़बे तो फिर दिक्कत है। हाँ, ये नील गाय थोड़ा दांत तेरे ज्यादा है। हाँ। इन्हें थोड़ा जो है तो निराई करे पड़े। और सही स्टार्टर देख लिया। इनसे थोड़ा परेशानी बाय। और सोचे सही कि जो है झटका उटका ना लगाया है? झटका वाला बाय हो, लेकिन सारे तबो हल जात हो, कूद जात हो। कितना पैसा होए? हाँ, कितना पैसा हुए, कितना का हुए, बहुत परेशानी है। खाद डाले, पानी डाले, सिंचाई करे। लेकिन अब सरकार अपन या जो करे सब ठीक है। तो गोरुओ छूट है खूब। अब कहाँ थे कि बहुत कहाँ, लेकिन अब कहाँ तक का की जाए, हमें तो इनसे सब समस्या है, सब कैसे न कैसे बितावा ये, बीते ऐसे जिंदगी। पूरा संघर्ष में जीवन जौन है, हाँ। किसान के रहा था। संघर्ष तो है गया है जिंदगी, बगैर संघर्ष के कुछ है नहीं। बिना बैठे खाना नहीं मिले भैया। हियाँ से जात होबे, दुइ बात मेहररुआ सुनावत होई। आज तो दुइ बात कहा था, हियाँ बहुत परेशानी है। एक बांधे आवक रहन, हम सोचन चली बनाई नहीं, समस्या बढ़ गई, मौसमो खराब चलता है भाई। हाँ, हाँ। बिना बांधे चले ना, और ओका दवा जरूरी है, नहीं मौसम आइए, गड़बड़ाइए सब। एका बंधा के जात होबे, खानो बनावत होबे घरे। नहीं, खाना पीना मिल जात है, सब बन जात है। अच्छा। लेकिन समस्या यह है कि एक प्रोग्राम जल्दी खत्म हुए तो दूसरा प्रोग्राम कीन जाए। अब जे जे बड़ी बड़ी बिल्डिंग में शहर में बैठा है, जेका गोहूँ मिल जाता है, आटा पिसा पिसावा मिल जाता है, उनका का पता कितनी किसानी कितनी मेहनत होत है। कितनी मेहनत, कितना परिश्रम करे के पड़त है, घाम धूप सब बराबर रहत उनके लिए दिन रात। और ये महल बैठा कौन बात यह है उनका भाई? कौनो पैसा फेंके, तमाशा देखे, अपन आराम से रोटी बनी बनाई मिल गई, समझा कि। बस वही कि उनके खूब आराम से पहुँच गए, तो व्यायाम कर ले, घूम टहर के सुबह मॉर्निंग शो करा थे। और यहाँ मॉर्निंग शो यह होत, यह देखते हैं, दिन रात है कितना मॉर्निंग शो चलती है यहीं जान ले। अब 4 बजे सवा ही। 4 से 4 बज गए, 12 घंटा हो गया। बताओ। भोजन पानी सब यहीं आई जात, का कीन जाए। सवेरे से लइके अबे तक जुटा। हाँ भैया, भोजन पानी ही आइ गया, सब लइ लेहन, अब जुटा ही का करी। लेकिन एक चीज जान ले, जितना शरीर से तू फिट हो गया, जौन महल में रहत है, उतना फिट वो न होइहैं। ई है पंजो वंजो थोड़ा मजबूत रहत है। हाँ। ई लागत जैसे कुछ जान बा हमें, मेहनतिया करे से। और यहाँ जो 12 घंटा, 8 घंटा ड्यूटी करत है, समझा कि आए रूम पर पहुँच के सोई गए, पंखा के ओमा, वो दूसरे दिन बीमार रहत, तीसरे दिन। हाँ, हाँ, ई यार भाई, यहाँ अपन दूसर देश आई, यहाँ स्वच्छ हवा मिलत है। जौन हवा पाई जात है, पानी पाई जात है, ओका तरसे परेशान बा। ऑक्सीजन यहाँ मिल जाती है, वो सारा नहीं पाई। बस वह है, पैसा कमा रहा। बस पैसा कमा, और कमा खा, भाई है बस वहाँ। ठीक है ना, थोड़ा कमा, थोड़ा खा। हाँ। बस जीवन अच्छे से चले। बस, बस, बस। बस इतना है। चला फिर। ठीक। करा काम वाम, फिर मिला जाए। तो भैया, हमरे गाँव भारत वर्मा जी रहे, जौन कि किसानी क्षेत्र में है और काफ़ी अच्छी खेती बाड़ी करत हैं और लगातार जौन है लागा है, मेहनत करत हैं ना, बहरे पीछे मतलब शहरों में मेहनत करते हैं, अब तो यहाँ आइ गए और काफ़ी अच्छी खेती करते हैं। तो बना रहा हमरे चैनल पे, ऐसे मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।